कहाँ गए रे? कहाँ गए रे मेहररुआ? कहाँ गई आज? इनका बहुत तेज गुस्सा लाग है आज, इनका निकले तो इनका मारी नहीं। का है, का कब चलाता? न्याओ, न्याओ। का कब गरमाता? न्याओ। कहाँ गई? चूल्हा पोड़ रहे, कहाँ गए रे, कहाँ? बस कहा तही अपने माई से एक छेनी हमका देवाई दे, लेकिन हम कौनो बिजनेस कइ लेई, लेकिन काहे ना देवावत है? हाँ? केथा बिन देवाई? केथा बिन देवाई? सब अपने नैहरे से लिया आई हन गाँव भर के छेनी। जानते हैं कि नहीं? हाँ। अब हम कौनो बिजनेस कइ लेई, जाने? हाँ। देवाई दे एक छेनी अपने माई से। और अच्छा कर रहा है हमारा बेटा। काका, एक छेनी देवाई दी ना। और का? अच्छे। हाँ। देवाई नहीं ना है, मारा वैसे। मरिए, देखे इनका मुंह है, मरिए। अब भाई निखारा चप्पल। ये चप्पल निकल रहा है। जब फोन लगा पहले। मोबाइल ये कहाँ पर? अरे, लगावे कि नहीं पहले का? मोबाइल ये हमें नहीं कौनो बिजनेस कइ लेई हम। एक छेनी जानते हैं, 10 छेनी कइ दे। जे, अपनी माई कइ दे, फोन लगाई के। मोबाइल ये कहाँ जान लगाई देबा? मोबाइल ये? हाँ। ले, ले मोबाइल, लेके जे, जा। बस एक बार हमार बूढ़ा मान जाते, तब हमार दिमाग देखा, एक छेनी से कैसे हम करोड़पति बनी थे। ला बता। बस एक बार। बतला। ला बतला। हाँ, हेलो। हाँ? अब है सजवा का आवत है? ठीक है। ले, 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 खा, ले, ले, खा, हट। ले, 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 जवानी वाला खियाओ। ले, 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 ले। तोरे मोटा जाए, आई भी हमार बिटियो, ले, हट, हट, तोरे खिया तब, ले, खा ले। हट, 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 ले, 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 बिटियो, हम ज्यादा खिया तो मोटा जाए। खा ले, खा ले। एक नंबर वाला काम करत है। हाँ। खिया दे ओकर, ओकर पेट निकल जाए, व्यापारी आवत हैं, इन्हन के बेचे के है। नहीं, एकर ना बेचो, अपने बिटियोवा के दे, मोटा चलो ठीक है। एस खिया दे, उन्हन के पेट निकल जाए। हाँ, हाँ। हाँ। हट, हट। जनक जौने खियाए, पियाए है। जौने जना को आवत है, हैं? हाँ। ऐसे खियाई दे। व्यापारी आवत है ना, इन्हन के ढेर दाम मिले। हाँ, खिया दे। इहे जिन बेचा। नटवा कहाँ गवा? नटवा, नटवा जिन का करा? ओकर नाम नटवा रहा है। अच्छे से कहा करा। अच्छा। कहाँ बाटे उ? उहिन होए घर में का देखा। बस, काली हमार एक वीडियो वायरल हो जाए। ले खेसारी, ले पवन, ले चिंटू पांडे, काजल राघवानी साथे एकदम शूटिंग करवाई। बस, खाली एक पिक्चर हमार वायरल होके, ले गोविंदे, ले अमिताभ बच्चन। बस, हमका जौन सब गाँव वाले नचनिया पदनिया समझत हैं ना, फिर देखा एकदम भफाड़ लग जाए। बस एकदम उ खेसारी एकदम साथे। अरे, अरे, अरे बाप रे, अरे बाप रे। ना जा सकते। नहीं बाबू, नहीं, नहीं। पकड़ से ना आ जाबे। नहीं बाबू। कितने लगे? कितने? बाबू, हम काहे में नदिया मारत यार? साथे। हाँ, मैं नदियो का मस्ती मार रहे। मैं नदिया की बकरी चरावे ना जा सकते? नहीं बाबू, नहीं, हम खेसारी के साथ एकदम हीरो बनवे की जाता है, अब हम शूटिंग करे बाबू, शूटिंग। अरे बाबू, नचनिया पदनिया जिन कहा बाबू, हम जाते देखा, एक दिन एकदम जीरो से हीरो बन के दिखाओ तुमको बाबू, हम देखा जात है। हीरो से बन के, अरे बाबू, अरे बाबू, जात ही देखा। हम पढ़ाई ना जाबे दादी, हम पढ़ाई ना जाबे। हम पढ़ाई ना जाबे। हाँ नतियो, कहाँ जाबे? दादी, हम जाते पिक्चर शूटिंग करे। अब हम पढ़े वढ़े नहीं जाब बाबू, देख ला। पढ़े चला जा ससुर से। अब हम जाते शूटिंग करे। हाँ, हाँ, जा, जा। हाँ। अगर ज्यादा गरमावा बाबू, ते निकला बाबू, जा हमरे संग क्या करे। अब जाते हम शूटिंग करे दादी, हम पढ़ी वढ़ी नहीं जा, जा, जा। तू ही बढ़ाए बाटू का? हाँ, हम बढ़ाए, जा। हाँ, उही बढ़ाए, तू ही ना। हाँ, जा, जा। हाँ, जा। हीरोइन, तू बस हंसू जिन बस हीरोइन। हम हंसू से निकाल कर हमें ऐसे का आदत चाहिए। अच्छा, चला भैया, बोलते हैं। Roll, camera, action. काजल, तुम सिर्फ मेरी हो। कट, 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 कट। अरे यार भैया, अरे एक बार फेमस हो गया। बस वीडियो फेमस हो जाए, तू सब हमारे घरे आके ओता हमसे बस एमके गौतम चैनल मंगाई ले। एमके गौतम चैनल मंगाई है। हाँ। बस भैया, एक दाई बनाई बस वीडियो। अब की हंसा जाए। Roll, camera, action. अरे यार भैया, अरे, अरे, इनका समझाओ यार, इनका समझाओ। भैया यार। अरे भाई, तारे गोड़े गिर जाए कहीं, तारे गोड़े गिर जाए, एक बार फेमस हो जाए बस। अरे, के भीड़ लागा है, जाई देखी ताऊ, देखी काहे भीड़ लागा है। लागत मदारी वाला है।